जना आज पगार होइए, सबके घरे वालेन का आवश्यकता पैसा के, चली सबके दे दे, सब आपन आपन अपने अपने इच्छा अनुसार ले ले, सामान खरीद ले, नाहीं तो रोज हमें हे ले भाव ले पगरिया के हियाँ होए। चला होई, चली दे दे माई के, ले ले सब जने। जवान गर्मी बा कि बाप रे बाप, हाथ सामो होई। अरे देवर बाबू आ गया। हाँ भौजी, आई गए। तोर पगार वाली रही ना। का रे बेटवा, आई गया? हाँ माई, आई गए। आज तो तोहार पेमेंट होई वाला रहा। हाँ माई, पेमेंट भा बा। का छोटकवा? हाँ भैया, बैठा। आई गया? हाँ, बैठ, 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 बैठ। बैठे थे भैया। सरका मलकिन। तुहूँ कुछ आवश्यकता बा? सबका पहले सुन ला, हमरो तो बा आवश्यकता। देखा, पगार मिली बा, हिम ले लेत जा। देखा, पहले हमका 1000 दे दे छोटका, हमका साड़ी लेके बा, एक ठी साड़ी बा हमरे, पहनत पहनत फाट के बा सब साड़ी, हमका जाके बा नैहरे। भैया, हमरो काम धंधा इस समय चलत ना बाटे, बहुत परेशान है, एक टी शर्ट लेवे के बा, फाट के बाटे, हम उधर ले ले। ले, ले, ले 1000 रुपया लेता हूँ, ले। ठीक भैया, दे दे। माई। का? एनहु कुछ बा, काहे के? का बतावा, आपन फरमावा। ए अम्मा, हमरे पेटवा में ना रह रह के चुप चुप के बहुत पिरात बा। तब का होए? हमके दे त पैसा, अल्ट्रासाउंड कराए ले। दे दे भैया। तब माई, एके केतना अल्ट्रासाउंड हो, तो कम से कम 2000 लागे। हाँ, हाँ, ऐसे कम ना है। दवाई भी लेबा कहाँ से, बहुत दर्द होता है, बहुत परेशान हो जाती है, बर्दाश्त ना होत बा। तोर पेटवा पिरात है? हाँ। बड़ी मुसीबत माई, 2000 ला हमरे लगे और बचा बा, ले ले। पूरा दा हमका। कहो भैया, हमहू उधार बाढ़ी पैसा के हियत ले है, हमरे ऊपर रोज आवत हइन मांगे, हम जेकर जेकर कर्जा ले है, कहाँ से देब? रोज हमें खाँचे हइन, हम तो सबके समझौते ही हार जात है। माई रे, ऐसे बात न बने, जितना कमाई थे, लियाई थे, उतना में केहू का आवश्यकता ना पूर होत, अब घरे कुल दालो नून खतम बा। घरे किचन में राशन भरावे बा, कुछ ना है। ते काल है चिल्लात है, और पैसा कितनी दिक्कत बा, जितना कमा के लेके आए तुरंत झर हो जात है, एको रुपये बचत ना बा। अब ऐसन हो गया, दाल नून सही से चल ना पावत बा, अब का करी? अब माई हमार दिमाग काम ना करत है। बस कहत है राशन भरावे के बा, पेट पूजा का होए, वैसे ही रहे सब। अब काली ते खाऊ ना है। हाँ, हम खाऊ ना है। अब हमहू रहा दो रोटी खाए ले, हम कहे अगर दो रोटी खाब तो कुछ दिन और चली आए अटवा, लेकिन अब चले ओले ना माई, अब हम मुंबई जात है, अब हम परदेस निकरब, ऐसे कौनो काम होई ना पाए। अरे बेटवा, गरीबी झेलत है, गरीबी के साथ कौनो चीज नाहीं होई पावत बा। हमरे ना समझ में आवत बाटे कि कैसे चले। कतौ हर बेराम, कतौ हर बेराम, कतौ खर्ची नाहीं आटत बा, कतौ तेल साबुन सबके नाहीं आटत बा, कतौ के मूड़ पिरात बा, दवाई नाहीं आटत बा। बतावा का होई, चाहे हम का करी? तब माई हम जात ही परदेस में। जा बेटवा जा, जा बना तो दुख न कटे। हमार ते बैग तैयार कर, हम निकल जाई परदेस। अब ऐसे बने होने न, यही हाथे गोड़े निकल जाई। हाँ, हाँ, जा। चल ठीक हो माई, जात ही हम हाथ गोड़ धोई के आवत है, और तै लेके आओ बैग, हम निकल जाई। जा पानी वानी पी ले तब चला। थोड़ा भुजिया बनाए दीजिए, नेनुआ तोड़े रहे हैं। ठीक है, ठीक। ठीक है माई। बेटवा के टिफिन भर देहे है, पता न कहाँ गएन। अरे माई। का बेटवा? हम तोके घरा में अगोरत रहे। ला टिफिन तोहार भर देहे है, जा आराम से चला जा। कायदे से खाए पी लिहे, ध्यान से रहा। काम धंधा मिले, फोन कर लिहे, हमसे बतिया लिहे। ठीक बा माई। हाँ, ला। दे दे। दे दे। अच्छा माई, आशीर्वाद दे, तब हम चलत है। चला लाल, अच्छे अच्छे से खा नहा, अच्छे अच्छे से रहा, काम धंधा पाई जाए, हमसे बतियाई लिहे। हाँ माई, हम पहुँचते फोन करब, चलत है तब ना। ठीक है, ठीक है, जा। ठीक है माई। इतनी बड़ी गरीबी बा बेटवा, जाए न त कैसे गरीबी दूर होए? जहीं दुई पैसा कमाई दमाई गरीबी दूर होए। अरे माई हो माई, चली। हे भगवान, अब हिये पोछा लागे गए रहली है, एकदम लइका ना एकदम कचड़ा कचड़ा कइन आवत है, माटी धूर लगा लगा घर भर। दू ठे पड़ोसियो के ओन्हनो आ जात है ना, हमरो घरे के लड़कन। और एक लेन हैं, जैसे लगत कि आज हम बियाह के लिए दिन भर फोन पे फोन, फोन पे फोन करे रही हैं। 2 मिनट, 1 मिनट, अभी 10 मिनट भयल बतियाए है लगे। लंच भर उनके काम पर का बतियाए है। अरे, कैसन फोन बाजत है? हन, अब हियाँ बतियान 10 मिनट पहिले, फिर कह देहन। इनके रहना ही जात बा। हेलो। हेलो जी, आप कौन बोल रही हैं? तो लड़की बोलत है। हाँ, हम जेकर फोनवा ले ले हो बहिनी ना, उन्हीं के मेहरारू बोलत है। आपको बताते हुए बहुत दुख हो रहा है कि सूरज जी की हमारे कंपनी में मशीन में हाथ जाने की वजह से उनकी डेथ हो गई है। का? ऐसा ना हो सकत। जा सकत। अबे पेट भर खाना खा ना अम्मा। हे भगवान, ई दिन कहाँ देखाया हमका? अइसन नाहीं हो सकत। अबे काहे ना बे फोन करीला? अरे भगवान। का भा, का भा रे? ए अम्मा। बतइबे? हमरे इनकर ना मशीनी में हाथ चला गया, इनकर मौत होइ गयल। अरे राम रे राम, कैसे हुआ? का भा रे? अरे माई, ओ माई। अइसन नाहीं हो सकत रहा, अरे राम। अम्मा। अब हमरे अरे बाप रे बाप के। का भा? ए भैया, तोरे छुटके भैया दुनिया छोड़ के चला। अरे दीदी, ई दुनिया छोड़ के चला गए। अरे बाप रे बापा, माई रे। अरे बाप रे बाप, छोटकवा चला, हम ना जात रहे। ए, छोटका ना रोवा, ना रोवा, छोटका ना रोवा। दीदी, 10 मिनट पहले बतियान है और का ना फिर फोन करीला। ओ माई, ए भगवान हमरे संगे का कह देना। ए छोटका, नहीं ना, इतना ना रोवे, ना रोवे। दू ठे बेटवा, छठे बिटियन के बियाह करे के रहल, हम का करब? हम का करब? हम जी ना पाइब। ए छोटका चुप रह, तू लड़कन के मुंह देखा, छोटका चुप रह, हमरा सब बाटी ना। ए छोटकी। ए छोटकी, चल उठ, पहले से चल। अरे राम। इतना ना रोवे के, हमरा सब बाटी ना। हमके यकीन ना होता, ऐसन कुछ हो ना सकत। ये हमके लागत झूठ बोल रहा है। अरे, हमरे सब बाटी ना, हमरे सब बाटी ना, भैया बाटी ना, अम्मा बाटी, सब बाटी ना। अरे चढ़ला जवानिया में बर्बाद कर दे हमका भैया जी। अरे चलो, तोर लड़का आ, जो जब लड़का के मुंह देखा, इतना ना रो बाबा, ना सुनिए रोइए। अरे हमरे बचवा, तोके बिना अब तो हम मरी जाब बचवा। इतनी बड़ी बजरिया तई तो छोड़ के जा कहाँ गए हमरे लालवा। ए माई। अरे हमरे लालवा। जिन रो, हमरो रोवाई आवत माई। अरे हमरे अब का करबी, जवन हो एकरा होई गया। इतनी बड़ी महलिया तई बनाई दिहे ललवा। अब का करबी माई, जवन हो एकरा होई सकत, होनी के टार सकत माई। अरे हमरे बचवा। केउ जानत रहा अइसन होइ जाए छोटके भइवा के? अपने माई के तई पगला बनाई दिहे ललवा। जिन रो माई, अब जाए तो हमही देख के जीव माई। हाँ, हाँ, हाँ। अब तो उ चला गा माई। माई तोरे पगली बन के रो। अरे माई, मत रो, बहु नाहीं त मरी जाब रे माई। माई के खोजिया के ले रे लालवा। जिन रो माई, जिन रो। अब का करबी, जवन होए के रहा होई गया। भगवान के टार सकत, जवन ना देही ओके वो जही के परे। अरे रुपिया के पेड़वा तई तो रहे रे करेजवा। अरे माई जिन रो, नाहीं तो छोटकी पतोहिया पगलाइ जाए रोवत रोवत रे माई। अरे हमरे लालवा। चल जवन हो कुछ खाए पी ला, अपन रहिया से कुछ खात पियत ना है माई। अपन बजरिया छोड़ के भाग गए बचवा। जिन रो माई जिन रो, उठ, उठ चली। लोहा वाला कड़वई में अगिया लागई रे लालवा। लोहा वाला कड़वई तोके। हे भगवान, हमार का ई कह देला। हमार जीते जी जिंदगी खराब हो गईल। रात भर नींद नहीं के आवत हमका। ए छोटका, ए। ए छोटका। का दीदी? जिन रोवा, ला खाना खाइ ला। ना दीदी, हमसे नाहीं घोटाई खाना। अरे ना रोवा, तू अपने एक लड़किया के मुंह देखा, कैसे वो बेचारे रहे, तू ही नहीं से रहो, कैसे बीते। हम सब बाटी ना दीदी, हमसे नाहीं घोटाई खाना है दीदी। चली जा दीदी, जाए दा। खाना खाती खा, हम बाटी ना, तू हमका अपन बड़ी बहन समझा, तू का कबो एहसास ना हो जब कि छोटू ना आया है, ले खाना खा। ना रोवा, कहा तई। इतना रोवत ये पागल हो जाबू। अरे ये छोटका इतना ना रो। दीदी। देख, अम्मा बाटी ना। अभी ना घोटाता। अम्मा बाटी ना, तार भैया बाटी ना, हम बाटी, तुका कौनो चीज के कबो कमी करब तब तू कहू, तू अपन लड़का लेके परी रहा, तो उसे ना बीतत का तू तार बियाह कर देबे। बस करा दीदी, हम ना घोटाता। ऐसे ना घोटात हो। ना, ना घोटात बा दीदी। चलबू कैसे तू? ले खाना खा। ए अम्मा दीदी। देखा के रोज पागल हो गया, तू सोच सोच दीदी, अम्मा, मर जाबो दीदी, हम जी नहीं पाए। लड़कवा के देखे? ए दीदी, रख दे, हमसे ना खवात। खाना खा। तुका कौनो चीज के कबो तकलीफ होई तब तू कहू। इतना रोवत है, इतना ना रोवा जाता है। 15 दिन हो गया, धीरे धीरे तू कोशिश बस करा दीदी, अब ना घोटात बा हमसे। अब नाहीं दीदी। चला रोवा ना, भैया खाना पीना खियाए दा। भगवान का हम का बिगाड़े रहे जो ना भैया हमारी कुल बिगाड़ दे। अरे नहीं, नहीं, ना रोवा, ना रोवा। हे माला वाला निकाल के धई तू जौन पहिने लाल लाल। चला हम जाते ही, रोऊ वोऊ ना, जा बच्ची के नहवा वहवा दे, अपनो नहाए वहाए ले। अच्छे से रहा, हम तो बाटी ना, तू का कौनो चीज के कमी करब तब तू कहू। ठीक बा दीदी। हाँ। बियाह के ये निशानी रही हो, निकाल दे। हमार जिंदगी इतना जल्दी खराब हो जाए, हम सोचे ना रहे। बाकी केकरे सहारे हम जियब? हमरे ससुरे वाले इतना नीक हैं, हमका इतना मानत जानत हैं कि हमें जिए के पड़त है, अपने लड़कन का मुँह देख के जिए के पड़त है। कल के देवरान जेठन केकर होनी, पर ऐसन कौनो बात ना। हमार दीदी बहुत अच्छी है, हमका बहुत मानेनी। ओन कहा दिन तोर लड़का बच्चा हम देख लेब, यही से हम कबो शादी बियाह ना करब। हम यही घरे में अपने बच्चन का मुँह देख के बिताए लेब, अपने लड़कन का मुँह देख के पूरी लाइफ अपन यही से बिताए लेब। आजकल देवरान जेठन केकर होते हैं, पर हमार दीदी बहुत अच्छी हैं। एकरे कारण हम शादी बियाह अपन नाई करब। अपने लड़कन बच्चन का मुँह देख के हम यहीं रहब। अगर हमार शादी बियाह कहीं हो जाई, त हमहू के कुल सतइया, हमरे लड़कनों के सतइया। ऐसे अच्छा उन्हन के मुँह देख के यहीं रहब, अपने सास, जेठान, देवर, देवरान के साथ, सबके साथे रहब हमें। ऐसे जियब। हमार राम हमका छोड़ के तो चला गया, बाकी हम अपने बच्चन के देख के उन्हन के भविष्य बनाएब, उन्हन के पढ़ाइब लिखाइब। हमार दीदी हमार साथ दिया। दाल बना के तो चली गई रही, अब चली थी तनकी सब्जी बना ली, रोटी बना के रखी। अरे, तैके कई बार समझाई, ते किचन में ना आवा कर, हम खाना पीना बना लेबै। का भल दीदी, काहे गुस्सात हो ऐसे? गुस्सात नहीं, देवरे के हमरा खाए के वो आया खाना बनावे। ए दीदी, ऐसे काहे कहत हो? हमका बहुत तकलीफ होता। बहुत तकलीफ होती है, तकलीफ है, तकलीफ देखा, खाना पीना ना बना के तो जा, कपड़ा लत्ता धो हमार, खाना पीना बना लेबै। लावा दीदी, हम बना लेती खनवा। जब कहा थी तैके खाना ना बनावे, तैसे जबरी कैसे करते हैं रे? जबरी काहे करते हैं? अरे दीदी, हम का तोहार बिगाड़े, तू हमका ऐसे ऐसे हमेशा कहा करत हो, बतावा। हमार खुद जिंदगी खराब भइल बा, हमार जिंदगी खराब ना भइल बा, हमारे परिवार में, हमारे परिवार के जिंदगी खराब कर दू। ए दीदी, हम का करे, हमार कुछ करे उ त ना है। कुछ कहे तो ना है। जब से आओ ना, पूरा नाश हो गया। देवर हमारे खाए के जवान है, देवर हमारे खाए के रड़ो। किचन में को जाए ना ताई, कपड़ा धो गया, धो। दोबारा किचन में दिखाए ना जाओ। फूहर नहीं तो खाना बना, उनके हाथे कान के खाना खाए। भतारे खाए गए यहाँ उतई मान, 2 साल की बिटिया ना रही है। दीदी, ऐसन हुई हम सोच ना सकत रहे। हमका तनको ऐसे ऐसे बोल देतिन, बतावा, ऐसे कहतिन हमरे देवरे के खाई गई। का हम जानत रहे का होई जे का ना होई। हाँ, छोटकी, छोटकी, जिन रो, जिन रो, जिन रो। तनी देखत हम जियत हई, छोटकी। अम्मा, हमार लड़कन। ऐसन कह देहन, हम खुदे मर जाब। तहिक देख के हम सोचत हई, हमार छोटकी के करे। Zero, zero. हे छोटका, हे ले जा साड़ी धोए दा। ठीक बा दीदी, हम धोए देब साड़ी। फैला दे जा। हरदम रोते रही 24 घंटा। जाए दा अम्मा, कौनो बात ना दीदी, तनी मनी काम देती, कहीं लेबा कर। अम्मा जौन इतना मूड़े चढ़ावत है ना, ना पछताऊ, बताऊ। ऐसे केहू अपने पतोह चढ़ावत है? का कहबे करी तोरे सामने, ज्यादा जा अपन काम करा। बतावा, 6 महीने तो इतने अच्छे से रहिन ही, हम तो कहे अच्छे से पार कइ देही, लेकिन अब तो ये देखत है आपन खूब रोब दिखाई रही हैं। कैसे हमरे पतोही के पार होए, केकरे सहारे भगवान, हमरे समझ में नाहीं आवत बा। भगवान तो हमरे लाल के लूट लेहेन, बहिनी हमार केकरे सहारे जीही? कुछ ना हम कह सकत है। ये आपन नौकरानी के समान रखे चाहत हैं। बहिनी हमार का नौकरानी बन के रही, हम कैसे जियब? हे भगवान, ऐसन जिन करा, हे मालिक। हाय, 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 हाय। अरे मोरे माई रे, जैसे चक्कर आवत हमरे। हे भगवान, कवन दिन देखाया हमका। हे रे हे, जौन हरदम बैठी जौन रोत रहती जहाँ ना तहाँ ना, 6 महीना बहुत छूट दे, 6 महीना बहुत रोइलू। अब कामे पे ध्यान दे, काम करा। वो लोग का छाने से काम ना चले। हे दीदी, हम करत ही काम ना। काम करत ही, दूठे साड़ी लेके आए बैठी है, के हरदम बूढ़ा लगा बैठ के रोवत रहती रे। ए दीदी, हमार बिगड़ गल बा, हमरे रोवे के सिवा और का अइबे करी? बिगाड़ ले, त वैसे हइये। ऐसे काहे कहत हो दीदी? हमरा देवरे खाई गए बया है। ना दीदी, ऐसे मत कहा दीदी, हम मर जाए। घाम लागत है, साड़ी में फैलाए दो, घाम में ना फैलाए। ए, रोडो नहीं तो बात नहीं ना का? धोवा दे दीदी, धो के आवत है हम। हमार साड़ी घामे में ना फैलाए, एको ना जान ले। अपने रंग बिरंगी पहने नहीं ना, देख के जरते होबी। नाहीं दीदी, हम तोका नाहीं जरी दीदी, ऐसे काहे कहत हो? हमका रंग बिरंग साड़ी हमका भगवान नाहीं पहनावत हन, कहाँ से पहनब? भगवान दीदी तोहार बनाए रहे सिंगार कि तू रंग बिरंगी पहिना, निक निक पहिना। हमार तो भगवान लूट लेन हमार शौक सिंगार पूरा। धोवा गल, चली फैलाए देही। अरे मोर माई रे, चक्कर आवल करत है। बड़की मम्मी, बड़की मम्मी। का हुआ है? कोका चाहे, पैसा दा। कोका चाहे? तार बाप कमाए के धइ के बाद दे दी तुका पैसा? ले कहाँ से बेटी, पैसा ले, ले। कहाँ से ले बच्ची पैसा? कौन तेरे पैसा भवा बाटे? अरे यार, छोट लड़किया हो, कैसन गुस्सात हो इतना? छोट लड़किया, माई बिटिया मिलके एकदम खाई जा, खाली हमरे सबका। न कौनो काम है, न काजे के, चले ये पैसा दे, पैसा दे, पैसा पेड़ लाग बा? तार बाप मर के पैसा दे गा, हाँ? ले बेटी, हला काहे दे? मोटका तुका मारे ले बेटी। तनिया फाट के तार, भाग यहाँ से। रख, हट, पैसा नाहीं ना। एकदम आवते मान 2 साल ना भा, माई के बाप अपने खाए गए, यहाँ पैसा ले। बहुत गलत काम करा तू, देखा नहीं। गलत काम करी? तोरे ढेर पैसे बाढ़ी बा, ढेर पैसे बाढ़ी बा, अरे दे दे। पैसे वाला तू बच्चिया का बिगाड़े बा, इनकी छोट लड़किया का बिगाड़े बा। हाँ, लड़किया का बिगाड़े बाटे। ओकर बाप कमा के धइ के बा, हम मर जाब, हमरे बिटिया के दे जाओ। अरे, 2 रुपये मांगत रही ना, और कुछ मांगत रही? 2 रुपये मांगे, ढेर तो ऐसा न करे चाहे लड़कियन संग, लड़कियन भगवान के रूप होते हैं। भगवान के रूप होते हैं, मौज जानती भगवान के रूप, भगवान के रूप है। पैदा होते मन 2 साल के नारी बाप के खाए गए, भगवान के रूप कहीं। वो बाप के खाए गए? हाँ। अब होनी रहे, केहू संग हो सकत है। तू ढेर देखत है अपने भाइयों के अब हमारी मरी होई तो का होत? हमका तो ऐसे लागत है ना, तू राख्या ओकरे माई, तबे तुका ज्यादा पिरात बाटे। तो भाई, जब सुना तब सरवा उल्टा ही सीधा तोहरे निकरत, कौनो अच्छी बात ना निकरत। का उल्टा सीधा? कैसे फिर इतना तोरे दर्द होत बा, जब हम ना न पैसा कहाँ दे पैसा? तोरे ढेर अरे पैसा यार, तो भाईवा के बिटिया हो ना, कतो गए थोड़ी हो। हाँ, अबे हम मांगे लागब ना, हमार लड़के मांग रही, तोरे आग लगे जर जाए, लेकिन भाई बिटिया खातिर बहुत आए, जे ना ना दुनिया में। तोसे हमने बतिया पाए भाई। बतियाए ना। मेहरारू तो भगवान ना जीत पाए, तो हम कहाँ जीतब? हाँ, हमका लागत में ना भाई तुम्हारी के तू जौन तोरे संग आओ, जब ओकरे चक्कर में तू, हाँ, सोचा था फंसाई लेबे। फालतू तू बोले चले जा रहे फालतू का, फालतू का सोचा था तू, ये सोचा था भाई मरिन गया अपन। अरे भाइयों के ऊपर इतना गंदा इल्जाम लगावत हो यार, तोरे समझ ना आवत। तू का साफ साफ बतावत है, तू सिर्फ हमरे कहे पे चलबा, जौन हम कहब ओतने करबा। अगर तू उनके कुछ हेल्प करे ना, फिर अच्छा ना होई, बताइ देत ही। फिर जाए उन्हें के ले ले, राख ले अपन। वैसे उनका मन से तू ना हो, राख ले, उन्हें साथे रहा। मान गए भाई, तू एकदम पूरा हमार घर बर्बाद करे पे लागा हो तू। का घर बर्बाद करता है? राड रेवा रही, जैसे रहे के चाही, उस रहे के चाही कि पठाई नहीं हरदम, जा मांग ला, पैसा के पेड़ लाग बा, दे नहीं पैसा बे। चला अच्छा ठीक बा, जौन तोरे समझ में आवे करा, हमरे जौन समझ में आवे हम करब। हाँ, करबे था ये, अगर तू उनके आरी बगल देख लेन, तू को ना फूंक देब, जर जाबा ना दिगाड़ू मोटकाऊ, खाली वो तोन निकल जाए, तोनी पहन के ज्यादा गुमान रहत है, हरदम भयो भयो करे रही हैं। नदिया गाड़े जाते ना, का लखत है अब? अच्छा, चरचर चरचर जिन बोल, जौन ते कहबी हम तोर सुनब। जौन ते कहबी तो उहे करब, हम दूसर कुछ ना करब। हाँ, उहे करे, जौन हम करते, जौन अच्छा करते, अपने भविष्य खातिर करते ही। उनके बिटिया है, उहे बिटिया लेके जाती ना, कहूँ बूड़ बह जाए, मर जाए। ठीक, लड़ाई झगड़ा जिन कर, जैसे कहबी वैसे करब, ठीक? हाँ। ठीक। ये पहले मान लेके चाहत रहा, फालतू में मूड खराब कर दिए। एक तो इतना तेज मूड फाटत है ना, बहुत तेज से नींद आवत है हमरे। चली मुँह धो ली। हमरे एको साड़ी नइखे बा, ऊपर से हमरे छोट बहिन क बियाह परा बा, जाए के बा। चलत ही न दीदी से कहब, काहे से दीदी बहुत मानत हिन हमका, उन्हीं दिवइहैं। उन कहे हैं, जौन चिहारे गारे फंसे तू हमसे मांग लेवा कर। आज बियाह पड़ा बा, चलती दीदी से कहे थे, जरूर दिहे हमका। दीदी तो सोई है, चला जगा दे। हे दीदी, दीदी, ए दीदी, तनकी उठा। ए दीदी, उठा। कौन है रे? अरे छोटकी, हम बोलत है, उठा दीदी। अरे राम रे, ई नमवा सुनते ही मन हमर निचवा से बरत ऊपरे बुतात है। बिटिया माई मिलके एकदम खाई तब का कहूँ सोवे बैठे ना देती है चैन से हमका। ए दीदी, काहे खिसियात हो? कहत है ना, हमरे नैहरे हमरे बहिनिया के बियाह परा बा छोटकी। का करे बियाह परा बा तो छोटकी तोरे? ये दीदी, हमका पहिने बदे ये कुल ऐसी ऐसी साड़ी है ना, हमार नाय मन कहत है कि साड़ी निक्के दे देती। अच्छा, निक्के साड़ी चाही? जात यहाँ तू सुहागिन, यहाँ जाऊ सज धज के देखाओ अपने भाईवा का। ये दीदी, ऐसे विधवा हो, विधवा बन के रहा। आजकल के ऐसे बरावत बा, पर फिर भी हम बहुत बराए थे। हमका ना हमरे बहिनिया के देवे के बा, यही से मांगत है तोसे। हमरे बाड़ी ना, ना तार भतार कमा के धई के ना गवा, पेड़ लगा के ना गवा, तुर के हमरे मेहरारू बिटिया के दई दू। जब देखा तब मुंह उठा के चली जाओ, हियां भाग जा, जा। ए दीदी, ऐसे मत कहा, हमका दे दा दीदी। अगर सही से राखो, जैसे राखा थी वैसे रहा, ना तो यो सब बंद कर दे, घरे में से निकाल दे, जानू कि ना? ए दीदी, तू ऐसे काहे बोला? तू पहले तो कहत रहो हम तोका बहुत मानब, तोका जवन घटी बढ़ी हमसे कही। हाँ, तो इतना ना है, खाली खाना पीना, रोटी नॉन, बस रोटी नॉन पियाज खा, चैन से जिया, हम जिया दा। इतना क्यों ना बाढ़ी बा तोहार चले हरदम तुका नया नया साड़ी देवाए। विधवा के जैसे फर्ज है वैसे विधवा बन के रहा। ए दीदी, हमरे शौक ना लग रहा कि हम ऐसे रही, भगवान हमार बिगाड़ देले हुए। ई हरदम नौटंकी, हरदम नौटंकी, हरदम रोवे वाला नौटंकी करत रह। जब देखा तब बुलोका छाने लगी, तिनकी भरे बाती में। ई ना विधवा, विधवा के ना रही, सोए बैठे ना देती हैं चैन से। बतावा, हमरे पतोही के दिन खराब होई गे बा। इतना बड़की झटकत पटकत बा, हमसे बर्दाश्त थोड़ा होता। दुइ ठो साड़ी लइके आई है, चलत हई दे, बहिनी हमार पहिरही ओढ़ही। अबे त हम जियत हई न, काहे इतना वो झंखत हई। ए छोटकी दुल्हनिया, आवा। का हो अम्मा? बैठा। जवन चीज तोहे काम लागे, हमसे कहा कर, अबे हम जिंदा हई न। जवन लेवे देवे के रहे, हमसे कहा। का करे तू बड़की से कहत हू? हे अम्मा, इतना झट तोहर 60 साल का आवत, तोहर सुरती बीड़ी में हर बार खर्च हो जाते, इस तोसे ना कर। बड़को दीदी बढ़िया से पैसा वैसा रखन, तबे उनसे काहे रहे। देखत तहा झटकत पटकत हिन, हमसे बर्दाश्त नाय होत। हमार बेटवा ऐसन होई गे। अम्मा, नाय झटकी पटकी नाय। चला ठीक है, ना झटकिन पटकिन, लेकिन हम तो देखत रहे ना। तू देखत रहू अम्मा? हाँ, हम देखत रहे। जहाँ जवन काम लागे, अब जब तक हम जिंदा है तब तक तू हमसे कहा, ओसे जिन कहा करा। अब हम सुनित है त हमसे बर्दाश्त नाय होत, समझू? ये दू ठो साड़ी लेके आई है, हला, एके तू अपने बहिनिया के दे दो। हे बूढ़ा, ई का करत है बूढ़ा तू? का करत हई? ई कलर पहिने लायक बात नहीं है। तू रहै दे, कुल कलर और पहिरी ही। हम तो रहाई देतई, जब उनका लावत रहो सड़िया, हमरे खातिर काहे ना लो, काहे दुई आँख करती है? भगवान ओकर बिगाड़ देन, ओके दे ले वाला ना केहू बात दे दे त का भा? तोहर अरे चला बिगाड़ दे, भगवान ना बिगाड़ दे, वो अपना बिगाड़ लेबा, खुदा एकदम का कहथिन, गोड़नी या गोड़नी, खाए ली सब ते मन देवरे हमरे। अच्छा, ई बतावा, तू ऐसे ही कहबू त हमसे बर्दाश्त होए? उ गोड़नी है? बर्दाश्त ना होए, हाँ, गोड़नी हो। भगवान ओकरे ऊपर, भगवान ओकर विपत ना देहन, तोहरो लहि गई बाटे, जवन मन तवन कहिला। हाँ। हाँ। कैसे एक्के सड़िया लेके आओ, कैसे दुइये सड़िया नहीं खाली लेके आओ? काहे के ना ओके लेके आई? कहा कि हे अपने बहिनी के ले जा, हे तू सियाइला। ई चटक कलर पहिने लायक बाटी में, उनका दिन बा पहिने लायक विधवा। तो का भा? का भा? कुल पहिरी ही। उज्जर पहिने के चाही, खाली उज्जर पहिने। अब ओकर समय आज विपत पड़ गई है तो का करे? पहिरे ना। आया बुलंचा नहीं तो दो यहाँ करती हैं। ले लाई जा, एक ठी बहिनी दे दो, एक ठी ले तू पहिन के झमकाओ जाए नैहरे में। अब आज किनारी पहिरे का? ऐसे काहे तू कहा, तो हम ना पहिने लायक साड़ी है। पहिने लायक तो ये बाटे, पहिने लायक तो सहुरो बाटे। खाट गऊ देवर एक हमरे। ऐसे कहबू, ऐसे जिन कहा, लिया बद्दा यार साड़ी। हट जाओ बूढ़ा। हाँ। बड़की साड़ी दे आया है। साड़ी लेके आ, खाली छोटकी पतोह, हम पतोह ना हो, हमका तो ए दीदी, जाए दा, हमार भतार कमाता है, लोग अरे खियावत जियावत रहो, उही में ओतना हमहू सहारा कइ देई। हाँ। ओकर दिल दिमाग और आगे बढ़त, बिरोग ओकर दूर रहत। तू का बिरोग में बिरोग ना आवत हऊ? बिरोग तो ना होता है, साड़ी लइके आ खाली छोटकी पतोह, तुका बताई बुलंचा, और तुमका तो ए, दे दे। का दे दे? मनई की नाई, लेके जात हऊ, दे दे मनई की नाई। जात हऊ, हाँ। हे बूढ़ा, हे, ढेर बने के कोशिश ना करू, बताई देत हई। पूरा घर हम चलावत हई, पूरा नेनका लड़किया, बच्चा, इनका, तुहका, सबका हम देखत हई। और तू एक साड़ी लेके आया कि इनका दे आया है, एक साड़ी हमका दे। और अगर ना चाहत हो अच्छे से रखना, बताओ, फिर हम अपन असली औकात दिखाई दी। अरे बाप रे, असली औकात देखावत हईन। भगवान इनकर सोहाग बनाए हैं, इनकर कमइया आगे बाटे, जवन चाहत हईन तवन ले लेत हईन, जवन चाहत हईन तवन खात हईन। हमार भतार सबका, हाँ? कमा कमा खियावा, यहाँ साड़ी पतोहू के ला, खाली छोटकी पतोहू का। उ तो बेअसधार होइ गई बे, काहे को ओकर तू छीनत हऊ है? लेके जाऊ जिन, दे दू कहत हई। जब मन तब चढ़ी रही ओका बिना, न दे के न ले के, जवन चीज देत है उहो आधा हिस्सा लेत है। अरे भगवान, ओका तूहू दे, तू हमहू दे, तब ओकर दुख विपद दूर रहत ना। जाए द अम्मा, हम न पहिनब, हम पुराना साड़ी। हला, हला, काहे पुराने पहिरबो? चला, हम तोहे फिर देत हई। माई देखत रही ना, एक टपक परिन है, टपक परिन है। ये कैसे अपनस करिहीं? तो हमार दिया ना उनके बर्दाश्त होता, कैसे अपनस करिहीं? ऐसन हम ना जानत रहे, ऐसन वो करिहीं। करे है। का भल दीदी? का भल दीदी? फेस वाश से मुंह धोवा जाता है। कौने भतारे के देखावा जाता है फेस वाश से मुंह धोई के? ए दीदी, कुल छाही नियर हो गल, कुल करिया करिया मुँह है, यही से हम धोवे लगली फेस वाश से। तो धोए के का देखौबी? के का देखौबी धोए के? भतार तो तोर मर के बा, के का देखौबी धोए के? ए दीदी, ऐसे मत कहा। का करे? ए दीदी, इतना बड़ा इल्जाम लगाओ, हमका बहुत बेकार लागत बा। बेकार का लागत? केकरा खातिर धोत है? वैसे देखे ना, अम्मा साड़ी लाया लाल कलर के, पहन के का देखौबी ओका? दीदी। बुलक्का ना छाना, बुलक्का ना छाना। केकरा खातिर फेस वाश से मुंह धोवत है? अरे दीदी, का ए पर फेस वॉशवा लगा के देखावत ही, धोवत ही, मुंह गन्हा, कुल हाँ, गोगरा गन्हा तो दाना। गन्हा है, तभी धोक जिंदगी ये होता, गन्हा है, एकदम जैसे जियत वैसे जिया। अब अम्मा जौन साड़ी दे हैं ना, इज्जत से हमरे रूम में पहुँचाई दे और वही साड़ी रखे, एक ठे जौने कलर उड़ के बाटे, व्हाइट कलर के बा, उहे पहन के जाए ना रे। जैसे विधवा रहती वैसे रहा, एकदम जियब दुश्वार ना कह दे। ठीक बा दीदी। ठीक बा दीदी, फेस वाश से मुंह धोवत यहाँ रहा ना तो। एकरे ऊपर नजर रखे के पड़े। इना लागत बा कौनो पटावत या भतार तो मरिन के बाटे, कौनो चक्कर में बा तबे फेस वाश से मुंह धोवत या है। देखत कैसे लाल साड़ी पहन के नैहरे जात है। खजुरो हमार सड़ जात बा, मन कहत बा फेंक दी का? का तोहक दी? खजूर खाबू, खजूर खाए लायक बाटू? तार बाप कमा के धई के पैसा हमका दे के बा का बिटिया के मैं खजूर खवाए के मोटाऊ? भागिन जाई ना, उठा के पटकन छितराइन जाबू। खजूर खाई हैं। फेंक दी लेकिन तोर सबका छिड़की ना। चलिन जा ना, उठा पटकन ना मारिन जा। हो, छोड़बी ना, छोड़बी? छोड़, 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 फटक के ना मारिन जाबू। हे दीदी, तू हमरे बिटिया काहे मारा तू निनकी के? बिटिया को हमने पकड़ा काहे ना रहती रे, के छोड़े खुला साड़ इसका। ए दीदी, कुछ खात पियत हो तो लड़का देखा तो मंगबे कर, उठ बेटा, उठ। हाँ, लड़का तोरे बिटिया खातिर धरे ही खाए पियत है, जरत या देख के। ए दीदी, ये तो बच्चा है, एका तो तनी दे देवा करा। देखा हमार बिटिया कैसे सुखाई चली जात बा। जल्दी मन का जार दो, नहीं खाए के मर जा, छुट्टी मिले। अरे दीदी, देखा, भगवान तोका ना दे हैं, तेकर मतलब ई ना कि तू हमका ऐसे करे रड़वा त हमका ताना मारबी, हमका ना दे हैं, हाँ? अरे दीदी, ना। करे तो हमका ताना मारबी, ताना मारबी हमका तै? तै का दे दिया ना, पैदा होते मान जन बाप के खाए गए, तो हूँ देवरे हमरे खाए गए। रड़ाऊ नहीं तो बोले, बोले भी ना मारत यहाँ। देखा, हमका जवन कहे के बने, हमका मारे के पड़े, मार ले, पीट ले, बाकी हमरे बच्चन के मत छुआ करा, जानू। हाँ, जानू, ताना मारा है, ये रड़ाऊ नहीं तो तोरे ना दे हैं भगवान, इनके दे दे हैं तो बहुत, बहुत जग जीत ताना हैं। ना मारत है, ऐसे मत काम, तोका ताना ना मारत है। तब का करे? ताना ना मारे तो का करे? बच्चन के महत्व समझा करा, एक मतलब ई कहे एक है। मतलब करती हैं। फेस वाश से मुंह धोवत हियाँ, भतार फसावत हियाँ, लौंडा बीछत हियाँ, बे आया, बड़की सती सावित्री बने आया हैं। चल बिटिया, चल तू मत आवा कर अपनी मम्मी के लगे। चलो तो कैसे ओकर मम्मी आई रे हम, ओकर मम्मी कैसे ही? तू बड़की का चाहते, का चाहते हमरा सबका खाई ले? ए दीदी, ऐसे मत कर, बच्चा है, कहबे करी मम्मी तो का हो जाए, तू ओकर बड़की मम्मी हो। बड़की मम्मी ना है, हम ओकर कुछ ना है। हमसे रिश्ता जोड़े कोशिश ना करे, तै और तोर बिटिया। का चाहते हमरा भतरा खाई ले, घर एकदम उजड़ जाए। ए दीदी, ऐसे मत कहा। ये हमार बिटिया, तोरो बिटिया बा, एक घरे के बिटिया बा, तू काहे ऐसे का करत हो हमेशा? बिटिया थई है, घरे के बिटिया हो। बिटिया, बिटिया जन्मे यहाँ एक ही है। हे दीदी, बच्चा भगवान का रूप होत हैं, उन्हें खियाए पियाए कुछ घाटा तो ना है। केतना खियाई? तैका खियाई, तोरे बिटिया खियाई, तोर कपड़ा लत्ता देखी, काव देखी, बताओ, काव काव करी हम? ए दीदी, ऐसे मत कहा कर, तू ना देखबू, के देखी? के बा हमरे? वन तो छोड़ के चला गन, लड़का बच्चा का सहारा तोहरे है। तू हमका सहारा देवा करा दीदी, हमरे बच्चे। केतना सहारा दी? देखत ही बूढ़ा चोरी चोरी साड़ी लइके, देखत ही लइके घूमत है नई नई साड़ी। ए दीदी, हम मंगाए ना रहे दी, अम्मा अपने से लेके आ रही, साथ सुने रही हैं, तब लेके आ सुने रही है। ये देखत है केतना तू चालाकी करती है। वारी बूढ़ा से ऐंठत है, यार ये मौस से ऐंठत है, तो अपने बिटिया के पठाई कौन से पैसा मांगे? हे दीदी, हमार लड़की, तू मैगी बना के खात रहू, हमार लड़की मांगस, तू ना दू, एकर नमक रोटी पोत के दे खाएस। वही तनकी ना चूहा मारे वाली दवाई मिला दे, तू खाए के मर जाते, छुट्टी मिलत। दीदी, तोहर हाथ जोड़त है, ऐसे मत करा। हमरे बाल बच्चन के दुई कवर खियाए के जियाए दबा के मारे के मत करा। हम तो भगवान से ई मनाइत ना, ते संझा सवेरे हमरे आँखें के सामने न पड़ जो। वैसे तोर भैया कहूँ जाए लगे, देखे लुकुर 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 आके खड़ी हो जाऊ सामने। शर्म करा, विधवा हूँ। खाली ब्लॉक छाना कही दे बस, जब देखा तब ए बेटा, बड़की मम्मी के लगे मत आओ। और साड़ी धरे ओका प्रेस कर दे अच्छे जाए के, हमका जाए के बाजारे। ठीक बा दीदी, हम प्रेस हाँ, सब काम हो जाए, किचन एकदम पूरा साफ और झाड़ू बर्तन सब कर ले। जवन खात रहो, हमरे लड़के खतवा पर धाई दे दीदी। जहर खात रहो, दे दी। ऐसे मत कहा दीदी, दे दा, बेचारी लड़का अब मांगे। चली जा लेके ना, तू का तोर लड़के के पे जौन जौन मार मारम ना, किचन पूरा जा साफ कर, हम कपड़ा प्रेस करके धई दे, हमका जाए के बाजारे। ई एकदम हिकनी होई भाई, ऐसे ना जाए, कल एक जाए परे। चल उठ। अरे दीदी, अरे दीदी, छोड़ा दीदी, अरे उठ, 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 अरे चल, दीदी, चल, चल। अरे दीदी, अरे दीदी। कब से कहे, साड़ी पकड़, प्रेस पकड़। चल प्रेस कर। जल्दी से प्रेस कर, हमका बाजार जाए का हो। दीदी, हमसे ई प्रेस ना हो पावला। ना हो पाए? रुक जा। नहीं दीदी, नहीं दीदी। प्रेस ना हो पाए? हमसे ना हो पाई दीदी। बहुत, बहुत खसबस लगे, चमकाओ क्या? नहीं दीदी, दीदी। बहुत चमकाओ के चेहरा ना देखा तो चमका घूमत क्या? चल प्रेस कर, प्रेस कर। नौटंकी ना करा, हरदम तार बहुत नौटंकी देखत हई। दीदी, जल गल हमर मुंह। प्रेस करे, प्रेस करे कहत, रुक जा। प्रेस करबी कि ना? नहीं। दीदी, जल गया, हमसे ना हो पावत है, दीदी, प्रेस कर, तुरंत साड़ी फैला, तुरंत साड़ी फैला। ना, ये भिखारी आइया, केथक ना केथक, खाली बैठ के खइया। अब वो साड़ी जरी ना, फिर जान लू, जौन जौन लात मारे, जौन जौन लात मारब ना, यहाँ से गिरबू सीधे जाके नैहर में रुकबू। अरे रानी, सड़िया मार जर जा। दीदी, हमसे ना जा, हम जाना दीदी, ऐसे हमसे प्रेस ना होला, तोर ध्यान खाओ, तोर ध्यान खाओ, तोर ध्यान, लौंडा पीछे हो, तोर ध्यान बा ना। नहीं दीदी, ऐसे मत कहा दीदी। साड़ी जराबू हमार, ई हाथे जरा रहे ना, ई हाथे जरा रहे ना, ई हाथे जरा रहे हैं। खाली हाथे ब्लॉक का छन में काम ना करबी, क्या करे कमो, खाता है कमो, क्या करे? हम करब, मन ना दीदी, जर गल हमार हाथ, मुंह भी जर गल। कब करबी? हम करीला, हम आराम से करब। आराम से करी, हमको बाजार जाए के बा, का अपन की जाए साड़ी मर जराई दे, इतना महंगी साड़ी तोर बाप दई दे खरीद के? बता तू तो मरिन का एक एक के खरीद के दे। के खरीद के दे बता? दीदी, हमसे गलती हो गई। गलती हो गई। जितना काम पर कुल जल्दी से काम कर लिया। हमारा हाथ जर गल, मुंह भी जर गल। का भा दुलहिन, का भा? ए अम्मा, हमका जरा देनी दीदी। दीदी, कितना बड़ा मन बढ़ गया बा हो। दीदी, कनी प्रेस कर दे, हमरे प्रेस से ना प्रेस भगवान तो खुदे लाई देहे रहन तो, हाँ? इहो के इतना मन बढ़ गया बाटे, कैसन मेहरारू भव रे? इतना मन, अरे राम हो राम। चल, तोहे दवाई लगाई दे। और दीदी, मुंह अरे, अरे, इहू जर गई। अरे राम हो राम। अहो, कैसन कसाइन हक मेहरारू। कितना बड़ा दंड देत बा। भगवान तो उसे दंड दे के भूज देहे हैं। दंडे पे दंड देत है इन्हें। मलकिन भाई हैं इन तनी बेला। इन्हें, इनकर आकाशे झूलत है। आज हमार बेटवा ऐसन न भा होत, काहे के इनके भरोसे केहू रहत का? मार चाहे जवन चाहत हैं, तवन कहीं आवत हैं। जिन रो, जिन रो, जिन रो। अरे हमारी माई हो, जिन रो, हमसे बर्दाश्त ना हो, तू रोवत हो। जिन रो रनिया, जिन रो, जिन रो। हम का बताई कसैनिया के, हमार चलत ना तो हमें से दूर रहित लेके तो हैं। का करबै करी, भगवान ना बूझेन रनिया, भगवान ना बूझेन। दीदी के सड़िया जर गला, ऊपर से मारबो करिन हमका। भले जर गई, छोड़ा। भले जरिए, जाए दे। चलो। आय, अरे राम रे, मुड़वा जैसे मार फाटा जात बा रे, मोरे मारे ससिया मार रुक जाए का? अरे माई हो, अरे, अरे माई रे, पेटवा पिरात बा, अरे माई हो। का मलकिन, ए मलकिन? ए, का भे? अरे हमरे जैसे लागत बा, हमार ससिया रुक जाए, हम तुरंते मरे वाली है, ऐसे फील होता। खराब का तोहार? अरे बहुत तेज से मुड़वा उड़वा फाटा जात बा, ऐसे जैसे घरा वरा सब जैसे घूमत बा सब चीज। अच्छा, हम समझ गए, चक्कर आवत बा। अरे राम रे। उठा, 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 उठा। अरे, उठा, ले चली दवाई, दवाई दे। अरे गोड़वा ओड़वा ना थमत है। अरे थामे, थामे, तू उठा खाली बस। ना थमत है। अरे तू उठा, थामे। आराम, आराम से उठा। अरे राम हो। उठा, उठा, उठा। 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 अरे। चला। अरे। अरे। अरे, एक काम करता ना। का बोला? तब की परी ऐसे बीमार भए रहन तो हमार माई बाबा के दिखाए रही। हाँ। बाबा के दिखाई देते, हम सही हो जाए। चला एक बार दिखाई दे, फिर हॉस्पिटल चला। चला बाबा के दिखाई, चला आराम आराम, चला आराम आराम से, गिरू जिन देखू। अरे, अरे, आराम आराम से, अरे आराम आराम से। अरे। आराम आराम से, आराम आराम से, आराम आराम से। देखो गिरू जिन। मलकिन। हाँ, पकड़े ही था बरवा। बाबा का अड्डा चला एकदम ध्यान से, एकदम इलाज पानी होइ जाए एकदम सही से। बरवा के जन पकड़े हऊ हमार। गिर न जाई, एकरे मारा चक्कर आवत हो ना। नहीं गिरबू ना, घबरा जिन। आओ भैया लोग, आवा, आवा, आवा। आओ बैठे मैडम। आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से। बैठा। बैठे, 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 कौनो दिक्कत ना, बैठे। आराम से, आराम से। अरे। आराम से। बाबा। हाँ, हाँ। तोरे ठिया पे गए रहे, तोहार पता ना चलत कुछ आजकल। बैठा, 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 भैया, हम आज यार ना। हम तो बैठा था ही, देखा तनी हमरे मेहररुआ के बड़ा तबीयत खराब बा, कहे समय जवन हो, बाबा के दिखाई देबे, एकदम ठीक आई जाब। यार, वो इतवार के ना बैठी तब नहीं ठीक हुआ पे। हाँ, बताएं, का समस्या बा आपके? एकर समस्या ये बा, देह, हाथ, गोड़, मूड़ बहुत तेज दर्द करत, चक्कर बहुत तेज आवत है। अच्छा, ई बात देखा है। सब मूड़ उड़ फाटा जाता है। अरे, मुड़वा हमार जैसे फाटा जात बा, गोड़ ओड़ थमते ना हो। बाबा, तनी देख ले, कौनो कुछ का बात मतलब, हो। ऐसन कब से होत है? ऐसन खाली आज रात से होत रहा, रात के ना जान पाएन हम, सवेरे उठ ना पात रहन, तब सवेरे जानन कि हाँ, हमका ऐसे होत बा। मतलब, एकाएक ऐसन समस्या आई है? बाबा, तनी हमरे औरत के देख ले, एकर तकलीफ बढ़ी चली जात है। टेंशन मत ला, रुका, हम चेक कर लेते हैं। ओम गुरु शिव मारम बंधो शिव परम बलियम शिव शिव। मुड़वा बहुत तेज से फाटत बा बाबा। समस्या बहुत खतरनाक है। का हो बाबा? ये अगले जन्म में न बहुत बड़ा घोर अत्याचार और पाप करे हैं, ई जन्म में न भोगे के पड़त कुल। अच्छा, अच्छा बाबा, पिछले जन्म में कोनो कांड करे है का रे तैं? अरे यार, कांड ना, मतलब बहुत, मतलब जैसे इनकर चरित्र के बारे में ना संबंधित हो। हाँ, हाँ। पाप करे हैं, पाप, मतलब अगले जन्म में क्यों सताए होता है, कुछ ऐसे संबंधित बात हो। हे बाबा, हम समझ गए, हम गाय के रोटी वोटी खियाब, सब सही हो जाए, टेंशन ना ले। हे चला, हम सही हो गए। हाँ बच्चा, 7 दिन लगातार नीम के पेड़ में जल दो और गाय के रोटी खियाओ, ये विशेष रूप से ध्यान रखो, जा। अच्छा, ठीक। चला, चला, उठा तो। ठीक बच्चा। उठा, उठा, आराम से, कैसो मिला तो है बाबा जना, मुड़े फाड़ दे देना, आराम मिली तो। चला, फिर कौनो दिक्कत हो तो आवत जाए। ठीक बाबा। मलकिन। हाँ। उतरा, घरे पहुँच गए। एक बात तनी ध्यान से सुना हमार। का? बाबा जैसे जैसे कहन वैसे वैसे करू। ठीक बा, ठीक बा, चला। आवा। पिछले जन्म में ना, हम यही जन्म में बहुत बड़ा पाप करत ही। बतावा, अपने देवरानी बेचारी कितना सतावत है, इतना केहू न सताए होए। काउ करी हम अपने देवरान का अब एकदम अपने छोट बहन नाई मानब, तबे हमार ई सब पाप कटे ना, तो हमार पाप और बढ़ जाए, हमार लड़के बच्चा कबो सुखी न रहिहैं। अपने देवरानी का, अपने देवरानी बिटिया के बहुत मानब, एकदम अपने बिटिया के नान मानब, कौनो दुख न देबे।